तोहरे घरे के दहिने एक वकील रहत हेन। अरे तल्दी, हमरे घरे दहिने वकील ना रहत हेन। तब का रहत हेन? हमार पट्टीदार रहत है। यार, हम तोहरे पट्टीदार के बात ना करत है, जौन किताबी में लिखे बा, हम ओका पढ़ावत है, हमन वकील लिखे बा। टाइम बद गया, लाओ देथी लटके। साले 10 बज के 15 मिनट होइ गएन। हमार उतरवा दांत लेट होत बा। जल्दी चला जाने, मातलो हमका दिलाए दिलाए मारे। अले तल्दी, अले तल्दी आवत ही। जल्दी पालाम। अरे यार, एक लड़की ढंग से पाली नाहीं पावत ही, अब चली आम पाली। नहीं तल्दी, हमार तहत मतलब है कि तल्दी पालाम। अच्छा, प्रणाम, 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 प्रणाम। तल्दी धुसुलियाई। हाँ, घुसुरिया, घुसुरिया बा। ए यार, कहाँ घूमे, बेंची तरह घुसे जाता है, निकला, निकला। तब तल्दी तहाँ धुसुलाई बा। यार, हम बेंची बैठे कहे है। अच्छा, बेंची बैठे ते। हाँ, ओके तरह ना घुसे कहे है। हम तो तोती तला धुसुलाई देबा। बैठिए। बैठते तई तल्दी। कहो, तोसे एक बात पूछी? पूता तल्दी, पूता। जब यार तू इतना तुतरात है, तो कबू जूठ पी लेके चाही। अरे तल्दी, एक बार तउगा पकड़े रहे हम। हाँ, तब का भा? तब का बा? ओकर डबल दत्ती हम पानी दुथलवावत रहे ताकि पी सकी। हाँ। ओकरी बाद थोड़ा पात हमले मुलवम कहीं चोंच मार के उड़ गया। नहीं यार, बहुत तू तो खतरा उठाए ले है। तू ऐसे न सही है, कबू जूठ रहा दे पिए के। ताई तो तल्दी। ना तो ऐसे चोंच मारे तब का करबे? चोंच तई लेब, थोड़ा बोलत तही तो ही बोले लाती। अच्छा, चोंच सही लेबे मार पर बोले लागा सही। हाँ। चला ठीक बा, अपन रिक्स लेत रहा। आज तोका हम हिंदी की किताब पढ़ाऊ। तीत है तल्दी निकाल दे। का तीत बा? आज तल्दी तू तीत नाहीं ने। हाँ। हमार तहत मतलब है थीत बा, थीत। अच्छा, ठीक बा, निकाला, निकाला, निकाला। किताब खोल ले, हाँ? हाँ, खोल लीन तल्दी। तब पढ़ाओ तो पढ़ा। पढ़ाओ। इससे तू न गई मेरे मन से। आय तल्दी, पहले इतना हमें मन नाय, हमें दिल में बात करत रहे, बात दिल में। लेकिन जब ये हमका दोता दे दी, तब हमें दिल और दिमाग दोनों निकल गए। अरे यार, हम तोहरे हिस्से की बात ना करत है, जौन किताबी में हिस्से लिखे मौके बात करत है। अच्छा, ये किताबी वाली इतना? और का, जो तो छोड़ चली गए, उनका ना कहत है। अच्छा तल्दी, अच्छा। अरे पढ़ा, आगे पढ़ा। पलावे तल्दी, पलावे। अरे कि इतने इनके मन बसत रहे, दिल बसत रहे। तोहरे घरे दहिने एक वकील रहत हेन। अरे तल्दी, हमरे घरे दहिने वकील ना रहत हेन। तब का रहत हेन? हमार पट्टीदार रहत है। यार, हम तोहरे पट्टीदार के बात ना करत है, जौन किताबी में लिखे बा, हम ओका पढ़ावत है, हमन वकील लिखे बा। अत्ता तल्दी किताबी में लिखे बा। और का? अत्ता तल्दी हम तो दान ना पाए तल्दी। अरे के, अबे इससे पढ़ा, इससे इनके दिल से और दिमाग से बाहर निकल गई, धोखा दे दी। अब इनका वकील पढ़ा तो इनके पट्टीदार दिखा दे। आज के लिए बस इतने ही, आगे पढ़ाऊ ना, भियान जौन पढ़ाऊ करे पढ़ाऊ। धन्यवाद तल्दी, हम चाहतो ले इतना कम पलावा तू। जा घरे अब। अबे हम तो तउगो दूध पिए जाए बा घरे। कौआ के दूध? हाँ तल्दी, तउगो दूध। अरे यार, हम कौआ के जूठ सुने रहे, दूध कब से दे लिया? हाँ तल्दी, तल्दी वो तउगो दूध, कौआ जूठ। जूठ ना? हाँ। हाँ, वो जूठ पिए। हम कहे, कहा दूध, दूध दे लिया कौआ। जा बढ़िया से पढ़ के याद करके आ, जितना पढ़ाई हुई तू ये लाइन। ई तता दी त्यात ते ताऊ। ओकर ढंग से याद करे, याद करत समय अपने हिस्से के दिन याद करे लिया गया। मैं इतने तो चली दिन तब ता ते याद चलत। हाँ, धोखा दे दिन, धोखा दे वाले आदमी से कबो ना प्यार करे के चाहिए, जा। सही कहते हैं। तोरे चक्कर में हम तुतरा लिया के एक शब्द। तब ते दिन नमस्ते। नमस्ते। इनके पढ़ावत हमका लागत बा, इनके 2-4 महीने पढ़ावत हमहू तुतरा ले पूरा। कबो जूठ का हमको बनरे के जूठ पिए के परे।